का बात है? अरे भैया, हमार भैंस गायब होइ गए है, देखे हो और जात आवत? हम नहीं देखा है। नहीं देखे हो? हाँ। अरे हम आज कम से कम 15 साल से परेशान हन भैंस गायब। हाँ। हाँ। चलो हेरा जाए और का। चलो भैया हेरवाऊ। चलो। का होइगा? तो जैसे लाग हम तो मारा ही जाई। लाठी बुआई दी हो बिल्कुल ले। अरे भैया, हम तोहे मारे नाहीं जात रहे। आओ बड़े गदहा आदमी यार। अरे? लाठी बुआई दी हो बिल्कुल। आराम से। आदमी नाहीं गदहा होत है, गदहा गदहा होत है। समझ में आई बात? अरे भैया, हम तोहे रोका ऐसे कि तू यही से नहीं आवत रहो। हाँ, आवत रहे। तो हमार भैंस गायब ही 15-16 साल से, वही का हम हेरी थे, कहूँ देखे हो तो बताओ भैया। अच्छा, चलो ठीक है, हम तुम्हें बताए तो देब कि तोहार भैंस कहाँ है, लेकिन हम एक सवाल करी थे, अगर ओके जवाब दे दियो तो बताई देब। अरे भैया, अपने गजन गदहा के दादा कहा जात है, तो बताओ भैया, कौन तोहार अपन सवाल बताओ। मैं थी धनिया पालकी, सोवा चाहे यार, लहसुन कहे प्याज से, गाजर यस व्यवहार। अरे वाह, का चटनी बताए हो यार, आज ही हम बनवाए खाए जरूर लेब। अरे चटनी नाहीं का अर्थ पूछत है, बताऊ, तू चटनी में पड़े हो। हाँ? हाँ। तो तुहिन बताओ भैया। बताइए। तो भैया भैंसिया हमार मिल जाई? हाँ, तुरंत बताई देब हम तुम्हें। आय? और? 15-16 साल से गायब ही भैंसिया हमार। हम देखा है, हम तुरंत बताई देब कहाँ है हो। हाँ। हाँ, तुरंत बताई हम तो। देखे हो है? हाँ, लेकिन एक उत्तर दियो तब। अच्छा, देखत हो? हम देखित है। हाँ, हाँ। कहाँ है भैंसिया हमार? अरे, कतरा बढ़िया, जौन पूछा पहले ओका उत्तर दियो। वो ऐसा ना बताइए। हाँ, हाँ, बिल्कुल नहीं। का बताओ, मेथी धनिया पालकी और सोवा चाहे यार, हाँ। और लहसुन कहे प्याज से, गाजर यस व्यवहार। वाह। हाँ। का चटनी है। तोरा तो मुँह में वैसे राल आया। हाँ यार। का बताओ, मेथी धनिया। एक भैया मेहरारू। हाँ। मेहरारू का धनिया पहले, हाँ, कहात रहे, अब तो डार्लिंग कहात हैं। हाँ, हैं? हाँ, हाँ। अब कुछ लोग नाव धइ लेत हैं, हाँ। उका कहात हैं। हाँ। तो मेथी धनिया, हाँ। पालकी। हाँ। एक ठो मेहरारू पालकी में बैठी, अपने नैहरे से ससुरार जात रही। हाँ। तो एक कहावत शायद सुने हो, नैहरे के बरम गाँव में लोग कहा करते हैं। हाँ, हाँ। तो नैहरे में कोई से उके मोहब्बत होइगा रहा, प्यार, इश्क। हाँ, हाँ। हैं? हाँ। तो उ पालकी में बैठी जात रही। अच्छा। तो वह कहित रहा कि मेथी धनिया पालकी और सोवा चाहे यार। उ जौन मतलब व्यवहरिया रहा, हाँ, हाँ। उ अपने आँखी से आंसू गारत रहा, हाँ। और उन्हीं तरफ भटर भटर देखत रहा। तो मेहरुआ कहिस कि मेथी धनिया पालकी और सोवा चाहे यार। तो पालकी में से उ दुलहिन बोली कि लहसुन प्याज से। वो कहिस हाँ, हाँ। कि लहसुन प्याज से, अच्छा। और गाजर अस व्यवहार, मतलब कहिस कि हमार तोहार व्यवहार, हाँ। ई जान लियो कि आज से जरि गा। अरे हम अतरा बड़ा बवाल नाहीं जानत रहे, हम जाने चटनी आए। तो बताओ भैया, भैंसिया हमार कहाँ ही? बताई? हाँ। देखत हो? अरे कहूँ हम आंधर हन तोहरे तना, देखी तो हइये है। ये रास्ता देखात है? हाँ, देखात है। कई ठो है? तीन चार ठो रास्ता है, एक और का गा, एक और का गा, एक और सीधे चला गवा। तो चले जाओ। 15 साल से भैंस हेरान ही हेरत है, यह है जी। ए, रुको। तू महा उल्लू है। हाँ। हाँ। अतरा गुण बात पूछ ली तो बतइबो नहीं। धीरे से ना आएगा। तो हमें लागत है भाई, हमार भैंस न मिली। अब ना मिली मोरी भैंसी, अब का करी? अब ना मिली मोरी भैंसी, अब का करी, का करी भैया? ठीक है, बैठो, हम जाइत है। नहीं लिहा चलो दादा, अब भैंस ना मिली तो हम हिये थोड़ो धस जाबे। जाबे दादा, हम कहूँ पायो भैया तो हमार भैंसिया बताई दियो। हाय। हाँ, उज्जर उज्जर भैंसी, करिया करिया पूछी, 5 हाथ के सींग ही, 12 छाती है, भैंस बहुत नीक ही भैया।